का हो खालिद भाई, काहे इतना उदास बैठा हो? बे, कुछ नहीं भा, बैठा है ऐसे। बताइ दियो भैया यार। अरे कुछ नहीं भा, तो का बताई? अच्छा बताओ, तोहार खास दोस्त ना होई हम? दोस्त हमार तो खास होए। तो बताइ दियो तो यार। मलवा छोड़ चली गई। ये इतना खातिर तू उदास बैठा हो? हैं? बोलबो कुछ मुँह से हम? का बोल? यार, उ कहा तोरे खत्ती हम जान दे देबे, बहुत रोत है। फिर एक बात बताई तुम्हें, लड़की के रोए पर हियाँ कब्बो भरोसा ना करो। हैं? एक बात याद रखियो। अच्छा ये बताओ, तू अगर खत्ती जान दे देबो? हाँ, जान दे दे। और घर वाले खत्ती? घर में हैं? घर में। अच्छा ये बताओ, तुम्हें आज तक पाला की? घर वाले। और तू जान के खत्ती गया था? माल खत्ती। माल खत्ती? हैं, ऐसी ताकत नहीं मरता हूँ। भाग जिन, भाग, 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 भाग। भोसड़ी के। का हो सिराज भाई, इतना उदास काहे बैठा हो? कुछ ना है यार। ए, इसी ताक के बोलो, तो से दुल्हन बनाओ गौन के एकदम। का बता? ये बताओ, भा का हो, इतना उदास काहे बैठा हो? घरे बोला वाला क्यों, का कि मारा वारा गए भाई? नहीं यार, बोला ना गए, नहीं, घर वाले मोहात के बोलते ना। तब का भाई, बताइबो ना हमसे? अरे यार भाई, मलवा छोड़ चली गई यार। अरे बस इतनी सी बात यार, बताओ, दूसरे पटवाई दी यार। नहीं यार। हाँ। सब के बात और है, ओकर बात कुछ खास रहा यार। उनके हीरा मोती लाग रहा का? इनमें बात करूँ से उनको। नहीं यार, हीरा मोती भले नहीं लाग रहा। मैं अपने जान से ज्यादा मोहब्बत करता हूँ यार। हाँ, जान से ज्यादा मोहब्बत करता हूँ। तू किसे करत हो? चांद से? नहीं यार। हाँ। बे, मजाक ना करो यार। मजाक में दिखाई है। ऐसी ताके बोलो, ऐसी, वही सी का कुछ वहाँ लिखा पढ़ा, ऐसी ताको। का भाई बताइबो? तो मतलब, एकर मतलब तू का खत्ती मर जाबो? नहीं, ऐसन बात नहीं है यार। हाँ, तब? इतना उदास के बेटो को हार्ट वार्ट आएगा तब? नहीं यार। खुश तो हन यार, तुम का खत्ती खुश है? सब आए। देखो यार, तौसीफ भाई, हम उससे बहुत ज्यादा मोहब्बत करते हैं। हाँ। का खत्ती तो हम भुला सकते हैं। आए? जेठू लड़की खत्ती तू हमें भुलाए जाबो, यानी हमें बचपन से दोस्त हन तहार। भले बचपन के हो यार, वो लड़की नाही कुछ और है। खिचड़ी रही का? मजाक न करो यार, हियाँ जाओगे। तो ये बताओ, चलो दूसरे पटवाई दी यार, काहे इतना उदास बैठा? देखो यार, तू बैठा और तुम्हें मजे नहीं आते यार। नहीं यार, कुल माल थोड़े यही मेरे होत ही यार। हैं? तू का बन के आई का? अरे भले से जान जाओ, बनिन के आई। हाँ, बनत ही भाई, मैं बता दूँ भाई। अब ओका तो ना आ जाए यार। तब का मुँहा बना बिलारे सब? अरे सब ना है ना। तू मजाक ना करो यार, जाओ हम मैं भाई। एक तो ऐसे डिप्रेशन में हन, ये सब तो और बकचोदी करे चलावत है। दोस्ती यारी सब भुलाए जाओ। ओकरे चक्कर में बहुत बहन था मोहब्बत करी थे।